देखो बहिनी, बूढ़ा का हमरे हाल, इन्हें कौनो चिंता फिकिर नाई है। यहाँ घोड़ा बेच के सोवत ही, तीज का त्योहार नकचाई गा है, इन्हें कौनो चिंता ना है कि हमार पतोहियो भूखी प्यासी रही है कि नाई रही है। यहाँ खर्राटा मारे सूतत ही निहचिंते। या अम्मा, अम्मा हो, अम्मा, सोए गयू? अम्मा। का हुआ रे मोटकी, जैसे तनी भर अँखिया लागा है चिल्लाए लागे? अरे अम्मा, तोहार अँघुआई नाई पुरियान, रतिया भर का करत रही? मने तो कहाँ जाई पानी पीटी सत्यार? सत्यार ही, तुम्हें कोनो चिंता फिकिर हइये नाई है, का करबो, अँघुआई लगबे करी खाली। अरे कौने चीज की फिकिर करी, का हमरे बिटिया बेटवा बियाह करे के परा ही? बियाह करे के रहे तब्बे चिंता फिकिर करा जात है, और नाई देखा भाला जात है अपने लड़कन बच्चन का। तोका कमवा का हो मोटकी, एका हमें बताओ, हमसे बहस ना कर। ये कहत रहे कि तिजिया नकचाई गा है, सब कपड़ा लत्ता खरीदत है, कुल सर सामान, हमरे नाई भूखी प्यासी रहब। तो हमें का हमें इंतजाम करे के है? अपने अपने नैहरे फोन लगाओ, तोरन के महतारी व्यवस्था कइके कुल पठावे। हमरे के नैहरे से आवत है सबके सामान। तोरे माई दादा के व्यवस्था कइके पठावे के नाई चाहत रहा, जानत नाई हमार बिटिया तिजिया भूखी रहत ही। हमरे नैहरे ई मेर नाई चला है। भौजी हमार भूखी रहत ही, उनके नैहरे से नाई आवत है कुछ, अम्मा हमार खरीद के घरे से दियत ही। हमरे नाई चला है घर से दिए के सामान, चाहे के भूखी प्यासी रहो चाहे ना रहो। जो कोनो मेर का जुआ अम्मा हमरे दियबे करे, तो के लइके आवे इतना दूरिया? भैया हमार घर ही नाई है, भतीजो हमार दुइ ठू कमाए चला गए। माई से अपने कह दियो गाड़ी मोटर कइ लिया चली आवे लइके। कहियो गई हूँ बूढ़ा लइके अपने बिटिया के यहाँ, माई हमार लइके आवे। तू मार दांत देबो, हमार बेटउए रहत है, ले जात है, दई आवत है, तो हमें नाई जाए काम लागत है। ना नैहरे से आवे तो जाओ अपन खरीद खरीद लाओ, हमें का करे के है? तो वही खरती तो आ रहे ना अम्मा तोहरे लगा कि दे दे पैसा कौड़ी जाई खरीद लाई। अब तू कान का नैहरवा ससुररिया कुल बतावे लागी। कहाँ गए बनवारी? देते नाई, हम लोग क्या हैं? झूठे चली आयन बुढ़िया के लगा। अपने झिनकू बप्पा का फुसलाए होई कि तोहरे लम्बी उमर कत्ती हमें बरत रहत है, चलो सामान खरीदवाई, तो के जान खरीदवाई दिए होते। ये बुढ़िया टुढ़िया के लगे चली आयन, बवाल में बझाई गयन। कुछ नहीं कहा बूढ़ा टूढ़ा से, जाई तो झिनकू बप्पे से कहब। ठीक है अम्मा, जब तोहार कोनो जिम्मेदारी ना है तो हम जाई तो है, झिनकू बप्पे से कहब। बताओ ले बहिनी, सबके पतोहन के नैहरे से आइ गे तीज, हम जय बेटवन के बियाह कइ दिहन, तय वैसे बाटे टुटपुंजी है कुल। हमसे कौनो के घूघरी पंचमी नाई दे पावत ही। मोटकी का तो सुनाई दिहन कि नैहरे से मंगवाई लियो। का जानी ललकी देखने के नैहरो से आई कि उन्होंने के से नाई आई। उन्होंने के नैहरो से नाई आई तो खरीद के अम्मा के यही पड़ी। मोटकी गई ही, देखो बनवरिया का कहत है। वैसे किया जाने, नाई तो बनवारी मान नाई सकत है। मोटान ही भैंस से साइकिल बैठा के बाजारे लेके जाई। हे देखो बहिनी, हम झूठे परेशान रहन तब से। हमरे झिनकू बप्पा देखो, कुल चीज लाके खरीद के धई दीन हमें खरती। चूड़ी, बिंदी, पाउडर, रेजा, शीशा, नाखून पालिश, लाली, कौनो चीज के कमी नाई छोड़ेन। साड़ी, फल फ्रूट जितना हुआ था कुल। अब भैया बहिनी लोग, हमें ई नाई विश्वास परत है कि झिनकू बप्पा से एको दाईं हम कहेव नाई रहन, कैसे ला खरीद के धई दीन सामानवा कुल। हमें लागत है चौर चौराहा पे रहत है दिना भर, तो कुल मेहरारू यह साइत ये खरीदारी करत ही बरत रहा खरती। तो सुनिन होइहैं, तो सोचिन होइहैं के जान मोटकियो रहा है हमें खरती बरत, तो खरीद के लाइन धई दीन अगवे सामानवा। चलो बहिनी, हम बहुत परेशान रहन, बूढ़ा का उतना देर सिफारिश करन, बूढ़ा झाड़ दी कि नैहरे से मंगाओ, ये करो, वो करो। मैं झिनकू बप्पा लाइन खरीद के धई दीन, अब हमें कौनो चिंता नाई है। अब ललका दखिनहा के बात है दोनों जनी के, तो दोनों जनी जौन मना करी जौन करिहैं। झिनकू बप्पा ही धई के कुल चला गए, बतइबो नाई किहिन कि जा मोटकी कुल लाके धरे हन खरीद के, धई दे उठाए के। ले जाई बहिनी उठा के धरी बक्सा महिया कुल, और नाई ललकी दखिनहिया देख लिहैं तो आग लगाई दिहैं यही लागे उन्हें। आ गई बड़की जिज्जी, हमरे हेरत रहन तब से तुहे, कहाँ रहियो? आ गई दादा दखिनहिया, ये तो अब देख लिहिस कुल। का मुहान रही बड़की जिज्जी का, हेरत रही? अरे मुहान नाई रहन बड़की जिज्जी, ये तिजिया ला कुल सामानवा लेके आयन रहा हमरे दोनों जनी, तो कहन ला बड़की जिज्जी का देखाई देई तबे धरी। अरे बाप रे बाप, अरे माई रे माई, हम तो कही झिनकू बप्पा लाए हम्मे खरती खरीद का कुल, ये भतार काटिन कब गई दोनों मिली खरीद लाई कुल। का भे बड़की जिज्जी, इतना का सोचे लागियो? मने तोहरे दोनों जनी का बूढ़ा चोरी चोरी पैसा दे दी खरीद लायु, आ हम्मे कहत ही कि नैहरे से आवत है तीजी के सामान कुल। एक बात बताई बड़की जिज्जी, बूढ़ा को रुपया नाई दीन हमरन का। हाँ बड़की जिज्जी, हमरन के नैहरे से पैसा आए रहा 5-5 हजार खाता महिया। अम्मा हमरे फोन लगाई कि बहिनी केहू ले जाए वाला नाई है, अब भेज दी थे पैसा खाता महिया, ले लिहू अपन जौन लिए के होई। तो वो पैसा हमरे गए ना निकाले ना, ओकरे बाद महिया तब कुल खरीद खरीद लायन है। बड़की जिज्जी का ना पढ़ाओ, बड़की जिज्जी पढ़े हैं। का पढ़ावे थे बड़की जिज्जी? अब तोहरे बतिया विश्वासे नाई है। दोनों जनी लेके आई तो सड़िया काहे एक्के ठू है? ऐसे ना बड़की जिज्जी, जौन सड़िया ललका जिज्जी मांगे रही, उ सड़िया रहा नाई उनके, तो कहिन कि आयो दूसरे दिन लेके जायो। हमें ई लाल कलर सड़िया बहुत अच्छा लागत रहा, तो हम एका ले लिहन, और ललका जिज्जी दूसर मांगत रही, तो कहिन आयो दूसरे दिन ले लिहो तू। का कहे रहन दखिनैया, अब बड़की जिज्जी के मिर्चा लाग जाई, मिर्चा। देखते भर हम सुलुग गई, जैसे अपना कौनो चीज नाई नैहरवा से लावत ही, वैसे सबका जानत ही कि अपने खरीदी होइहैं, नैहरवा से नाई आया पैसा। अरे अब जात ही, बड़कनू से लड़िहैं झगड़िहैं। का बोलत अम्मा, का जानी कहाँ गई? औती तो नहु देखाई दी सामानवा, तब लागे धरी तो उठाई हमरे। लियो देखाओ, का आई गई अम्मा? का हुआ ललकी दखिनैया, का देखावे खरे? अरे अम्मा, ये सामानवा देख लिए तू, कौनो चीज के कमी तो नाई है, कुल लइके आए हैं जौन चाही। आखिरकार तोरे अपने मन क कमवा कइ लिहू। का अपने मन क कमवा अम्मा? गई अपने मन के खरीद खरीद ले आई दोनों जनी। एको आखिर पूछू हमसे कि नैहरे के सामान लागत है कि ससुरारी के? अरे अम्मा, का पूछे का जब हमरे जानी त है। हमरन के नैहरे से पैसा आ गया हमरन के खाता में, वह पैसा निकाल के हमरे सामान खरीद के लेके आए ना। तब तो ठीक बाटे, हम तो कही कि अपने पैसों गई खरीद खरीद ले आई हो दोनों जनी। अरे नाही अम्मा। तो मने कुल ले लिहू है, कौनो चीज छूटा तो नाही है? अपने जानत में तो हमरे कुल लाए हैं। अब एक दाई तू देख लियो अम्मा। काउ देख लिया हम, जब लाई हो कुल चीज, ले जाओ धरो उठाओ घर मा। अब ये बड़की जिज्जी कत्ती नाई है कुछ। बड़की जिज्जी तो रही है तीज का बरत, बड़कनू के लंबी उमर कत्ती। और दे दियो अम्मा, बड़की जिज्जी जाए यहीं से ले आवे सर सामान। उनके नइहरे से पैसा ऐसा तो आई नाई, काहे से बड़की जिज्जी के खाता वाता हइये नाई है। नाई आई तो बनवारी जाए खरीदवाए लावे, हम रोके हैं? कहाँ है बनवारी? उनका पता नाई रहत है, दिन भर यहाँ चौराहा से वहाँ चौराहा पहिया दिन भर करिहैं, नाई देखिहैं कि घर में कौनो काम बूत है। यही लायक होते तब काहे का आज कौनो चीज कत्ती तरसे के रहत। भूखी पियासी रह के सामाने खरती करकचुअत। ये करकचुआ करत है मोटको? तोहरे जलन होइगा तो केउ का करे, उन्हन का सामानवा देख के? जो उन्हन के नइहरे से पैसा आ रहा तो उन्हन कहीं खरीद लाई। तोहरे नइहरे नाई उतना पहुँचान है, केउ नाई लइके आए पाई। तो तू जाओ तनिका सस्ता सस्ता साड़िया ले लिहू, महंगा साड़ी ना लिहू। काहे ई मेर बोलत हो अम्मा? कौनो हमार नइहरो दूबर गरीब है का? कि हमरे नइहरो से आवत नाई है कुछ? अब घर केउ नाई है, सार कार है सबे, तब नाई केउ लावे वाला है। ई मेर काहे कहत ही? जेकरे नइहर से नाई आवत ते घरे नाई महंगा सामान पहिरे तोड़त है। अरे ई का हुआ था माई? ई बीच मोहरो का करत ही तोरे कुल? अरे बनवारी, तुही का गोरत रहन, मोटकी कहिया बोलाई लो, लेके बाजारे चला जाओ। ऊ का करे माई? मोटकी के बाजारे का करे लेके जाई हम? जौन साग सब्जी ना हुआ, तौन हमें बताओ, हम खरीद लाई। का करे इन्हें लेके जाई संघरिया? अरे साग सब्जी नाई खरीदे का, साग सब्जी तो हम ही खरीद लाई। तब काऊ माई, तब काऊ खरीदे जाए खन है? अरे कजरी के तीज है, भूखी प्यासी रही है, सर सामान लावे का है। ये का हुआ रे मोटकी, ये कौन बहाना अबकी बनाए? कजरी के तीज कौन चीज हुआ? तू झिनकू बप्पा ऐसे अनजान बन जात हो, तू कौनो चीज नाई जान पावत हो। अरे मोटकनो बतइबो तब तो जान पाएब। कुल सुहागिन औरत अपने पति के लिए तीज का व्रत रहत थिन। वो का करे करती? उनके लंबी उम्र के लिए, और का करे? तो काऊ काऊ करत ही ने महा? आरती उतारत हिन अपने आदमी का, पूजा करत हिन, और काऊ करत हिन? जैसे रोज आरती उतारत है हमार, वैसे उतरबे का? अरे मोटकी, वैसे तो ते लंबी उम्र के दुआ करत है हमरे रोज, तो जरा पूत कान कहिया हमारी छुट्टी मिली। अरे झिनकू बप्पा, रिसिया लागत है तक कह दिया था, मने भूखी प्यासी रह गई है कुल करब। अच्छा तो अबकी दूसरी मेर के कहबे ते। हाँ, भूखी प्यासी रहन दूसरी मेर के कही जात है, झगड़ा थोड़ी ना करे खाए। चलो माई कही दीस तो खरीदवाई लाई, नहीं तुम्हें के साइकिल लेके जात। चलो मोटकनो झोरा वोरा ले लियो, चलो।